का रे मोटकनमा, ई रोडवा पे खटियावा बिछाई के का करे बैठल बाटी? जानत बाटी तोरे अखिया में बीमारी होइ गइल बा, हमरे अखिया में, आ अपनो बैठल बाटी, हमहू के लइके बैठल बाटी। चुप रहता झिनकुआ पापा, तू नाई अबहिन जनबा, जब हमरे अखिया में I love you भयल बा, त हम सबकी अखिया में I love you फैलाइबे। जा रे मोटकी भैंसिया हथिनंदनवा, आई फैलू भयल बा कि I love you भयल बा? देहाती गंवार, एकदम से देहातिया गंवार रहि जाबी, कुछ जानी नाई पइबी। ई कुल देख छुआछूत के बीमारी बा, केहू के आँखी में तकले होइ जाई, त का करे बैठल बाटी सबकी अपन अखिया तकावे खातिर ई रोडवा पे। जा झिनकुआ पापा, बतिया त एक्कै बाय। पहिले आँखी में आँखी में तकले I love you होइ जात रहल, प्यार होइ जात रहल। अब आँखी आँखी में तकले आई फलू होइ जाई, बतिया एक्कै बाय। आ जब तोहरे हमरे भयल बाय त पूरा टोलवा मोहल्लवा गौंवा गड़वा में सबके काहे नहीं होए? सबके होई झिनकुआ पापा, तब यही के नाते रोडवा पे खटिया बिछाई के बैठल बाटी। सबके अपन ही से अखिया टकर टकर देखाइब। आ देखत है या झिनकुआ पापा, वही के मारे तो करिया चश्मा लगाई लेल बाटी कि नहीं केहू के लौके। का हो बड़की जिज्जी, बड़ी स्टाइल में एतनी बेर बाटू हो, बड़ा भाव मारती हो चश्मा समा लगाई के। का बात है हमार बड़की जिज्जी, कोहो बाड़ू जनी? तोहार लगन तो जैसे लगत बाटा हीरो हीरोइन, सुपरस्टार लगत बाटा। का करबू ललका बहिनी, एतनी बेर बड़की जिज्जी बाड़ू जनी पवले बाटिन, एनकर नखरा खपड़ा पे झुरात बाय, बुढ़ापा पे बतावत चश्मा लगवले बाटिन। वाह बड़की जिज्जी। जा भतार काटी ले ले, अब चश्मा उतार के तोन्हन की अखिया में ताक देब ने, तो तोन्हन की अखिया में I love you होइ जाई। यही के नाते चश्मा लगवले बाटी कि तोन्हन की अखिया में न I love you फैल पावे। और ये हमारी बड़की जिज्जी, तोहरी अखिया में I love you होइ गल बा। ये कैसे हमार बड़की जिज्जी? ये बाड़ू जाने, तू डांट फटकार नाई पावत है बड़की जिज्जी के। अच्छा तो तोहरे रहते बड़की जिज्जी दूसरे से प्यार करती बाटी, नैन मटक्का लड़ावती बाटी। का करबू हमार दखिनहो जिज्जी, बाड़ू जन का डर के मारे बड़की जिज्जी से हवा टाइट रहले, त का बोले बड़की जिज्जी चाहे जवन करे, चाहे जैसे नैन मटक्का लड़ावे। जा रे ललकी दखिनैया, जैसे मोटकनवा बा वैसे तोन्हो दुनहुन बाटा, अनपढ़ गंवार। एकरे अखिया में आई फलो बीमारिया जौन चलल बा, बीमारी होइ गइल बा, एकरे अखिया लाल होइ गइल बा। अगर तोन्हुन ताकि देबा न, तोन्हुन की अखिया में होइ जाई, तब चश्मा लगाई के हमने दुनहुन बैठल हई, हमने के दुनहुन की अखिया में होइ गइल बा। वही के नाई कह पवती बा, वही के I love you, I love you चिल्लाती बा। ओहो, हमार बड़की जिज्जी, तोहरे अखिया में बीमारी फैली गइल बा। अरे ललका बहिनी, चला, चला यहाँ से चला, बड़की जिज्जी से 100 कोस दूरी बनावा, नहीं तो हमनहुन की अखिया में फैली जाई। अये ललका बहिनी, चला आवा, हमनहुन करिया चश्मा लगाई लेवल जाई। चला, चला, हमने बाजार से पहले फट से खरीद के लेवल जाई त, नहीं तो बड़की जिज्जी के भइल बा का पता, बड़की जिज्जी जिद्दी के मारे हमनहुन की अखिया में I love you डाल दिए। जा दखिनहो जिज्जी, तू अबहिन वही अनपढ़वे गंवारन की नाहीं बतियावती बाटू। ढेर I love you तुहरे बोले वाला, I love you नाई, आई फैलो बीमारी। भाई ललका बहिनी, कुछ भी होए, आपन सेफ्टी, आपन बचत करब बहुत जरूरी बा। ए दीदी बहिनी लोगन, तहला लोगन ये से दूरी बनावा आ करियावा चश्मा लगावा। का करबू दीदी बहिनी लोगन, ई बीमारिया बहुत तेज से फैलती बाए। जा ललका बहिनी, का बड़की जिज्जी के अखिए में ताकती बाटू टकर टकर, अपनो अखिए में I love you लेके चलबू, फिर हमरो अखिए में I love you डरबू। हाँ, फिर ऐसे ताकत ताकत कलुओ के अखिए में हो जाई, बूढ़ो के अखिए में हो जाई। तनी बचत करा दादर दादा। भतार काटी उलैले, ढेर दखिनहिया के अड़ारे के छिटकी परती बाए। उ तो जेकर अखिया सुंदर मुंदर, जेकर अखिया बढ़िया रहल, तेकर हे अखिया में होती बाए। जे तोरे करौछी नाई होई, तो ते अखिया नाई निकी बाए, तोरे अखिया में का होई? अरे हमार बड़की जिज्जी, तोहरे मुंह में घी शक्कर, हमार बड़की जिज्जी, हमरे अखिया में कुछ नाई होए। हम तोहरे अखिया और तकबे नाई करब हमार बड़की जिज्जी, नहीं तो का पता बीमारी दे देबू जिद्दी के मारे। तू जानत बाटी नाई हमने इनके देख सकतो। तू सोचती होबू अपने मने मने में, जब हमरी अखिया में बीमारिया फैलल बा, ललकियो दखिनहिया के अखिया में बीमारिया डाल देई। जा हमरे दखिनहो जिज्जी, अब हमहू बड़की जिज्जी के तरफवा नाई ताकब, नहीं तो हमरहो अखिया में होई जाई। तोन्हन के हम अखिया में ताकब, तोन्हन के आज हम I love you धराए के छोड़ब। का रे मोटकनवा भैंसिया, जब नाई तोरे कहा आवत बा त का करे दौरी दौरी उहे कहती बाटी? कहि देती न तोकरे अखिया में बीमारी धराए के रहबे। का करबा बाबू भैया दीदी बहिनी लोगन, तनी कौनो ऐसन शब्द रही त नाई बोल पइहें I love you, चाहे एक्को अक्षर नाई पढ़ले लिखले रहिहें, बोल दिहें झटा झट। हमरे मोटकनवा भैंसिया, करियवा अक्षर भैंस बराबर बा, लेकिन देखत बाटा I love you फटाफट कैसे बोलत बा। जा हमरे बड़की जिज्जी, आँख लइके बैठल बाटू रोडे पे। ललका बहिनी का बताई, ताक देहनी जैसे मालूम पड़त हमारी अखिया बड़ा बोझ बोझ लागे लागल, गाड़ा लागल हो। का बताई ललका बहिनी, जब तो बड़की जिज्जी हमरे आँखी में कुछ भयल, त जान लिहा बड़की जिज्जी, तोहसे बवाल होई के रही, काहे से तू ही आँखी में आँखी में डार के ताकती बाटू। हाँ माई लोगन, भतार काटी ले ले, आजी काकी मौसी लोगन, आँखी में तकते देरी नाई भयल। बतावा बहिनी लोगन, चश्मा लगौले हिन, चश्मा के ऊपर से इनकर आँखी गड़ाए लगल। ढेर अति लगावती बाटू नानी नहीं ते। का रे ललकवा दखिनहिया मोटकनवा भैंसिया, का करत बाटा? तोन्हन के कब से हम हेरत बाटी। आ का रे मोटकी, ते आज चश्मा समा कैसे मार के बैठली बाटी रोडवा पे? मार के नाई अम्मा, लगाए के बैठल बाटी। उहे रे, कैसे चश्मा लगाए के बैठली बाटी? बुढ़ापा पे हीरोइन बनती बाटी, ऐश्वर्या राय बनबी? अरे हमारी अम्मा, बड़की जिज्जी की अखिया में न ताका, नहीं तोहरो अखिया में I love you फैल जाई। जा भतार काटी ले ले, या बुढ़ापा पे हमें प्यार होई, वो मोटकी से। माई लोगन भतार काटी ले ले, दलिद्दर का नानी लोगन, हलवाइन के बिटिया ले ले, हमें एकदम अनपढ़वा गंवार समझ ले बाटू नानी लोगन। तोहा लोगन एको अक्षर नाई पढ़ले होबू, लेकिन हम अपने जमाने में 8 तक के पढ़ले बाटी। समझा, समझा बनवरिया एन्हन के, आ कदम से हमार जियब एन्ने हराम कर देल है, नाको दम लगाए दिहे बाटिन। का करीब दादा रे दादा, हम तो 8 तक का पढ़ल लिखल, पतोह पवले बाटी तीनों के तीनों अनपढ़ गंवार। का अम्मा, का गलत कहत बाटी? कहत बाटी है कि बड़की जिज्जी की अखियन बीमारी होई गइल बे, मत ताका नहीं तोहरो अखियन बीमारी होई जाई। यही के नाते हमारी अम्मा नाई ताकत ही बड़की जिज्जी के वरिया। का करबी रे अम्मा, तही तीनों पतोह खोज के ले आइल बाटी अनपढ़ गंवार। का करी अम्मा, लाए के फंसाए दहली अनपढ़ गंवारे के साथे, अनपढ़ गंवारे के साथे बितावे के परत बा। अखिया में भयल बा आई फैलू बीमारी, तेन्हे I love you, I love you चिल्लाती बाटिनी। अकदम से हमारी अम्मा गले का घंटी बनाए के टांग दिहे बाटी मोटकनवा के। जब कहीं जाए सोझा तब घंटिया टन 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 बाजे लागइले। ए झिनकुआ पापा, देखा रिस मति लगवावा, बताए देत बाटी, वैसे है बहिन नाई आँख सही बाय। ए ललकी दखिनहिया, जब बीमारी फैल गइल बा, त तन्ने नाई लगा पावत बाटे अपने अखिया पे करिया चश्मवा। ए हमारी अम्मा, जा जा तू जौन अखिया तोहर खोलवावल हल करिया चश्मवा, तू जा उहे लगा लिया, नहीं ते हमारी अम्मा तोहरी अखिया खातिर नुकसान कर देई। हमरे तिहा नाई भुलात बा अम्मा कि पहिले आँखी आँखी में तकले I love you प्रेम होइ जात रहल है, आ अब तो आँखी आँखी में तकले आई फलू बीमारी होइ जाती बा। ई कौन नई बीमारी आइल बा दादा रे दादा? ओ हमारी अम्मा, अब सही बाय ने? हाँ हमारी अम्मा, अब सही बाय। अब नाई केहू के अपन आँख देखाइब, ना केहू के आँखी में ताकब, ना बीमारी फैली। अरे बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, तनी धरिया नहीं आवा। कलुआ, कहाँ कुल गईने घरा भर के? कुल घरा भर के लगाई ली। एक सदस्य के जब घर में होई गयल, तो सबके सेफ्टी बनाई बहुते जरूरी बाय, नहीं तो सबके अखिया में फैल जाई। का ये बूढ़ा, आज कुछ कौनो खास बात है का? पूरा पूरा परिवारवा चश्मा वश्मा लगाए के आज बड़ा नीक लागत बाटे। खास कई के हो बूढ़ा, तू बहुत नीक लागती बाटू। चश्मा तोहरे ऊपर बहुते खिलत बा, लागत बा दोबारा हमारे दिल तोहरे ऊपर आई जाई। ए बुढ़ऊ, जहाँ बाटा वैसन मार के परल रहा, तू नाई जानत बाटा, इतनी बड़ी अखिया में बीमारी फैलली बाय, तुहे कहाँ से पता रही? तुहे तो खाली घूमले से फुर्सती नाई मिलती। तुहे तो आठों घड़ी मजाक सुझल रहाइले, चश्मा बुढ़ऊ अपने आँखी पर से एक दाई नहीं उतारिया। का रे कलुआ करौछवा, तै काहे अपने अखिया चश्मा नाई लगवले बाटे? लगा, लगा, जो लगा चश्मा। काहे रे अम्मा, का रे बड़की अम्मा, का भयल बाय पूरा घर भर के चश्मा लगवले बाटे? आज चश्मा कंपटीशन है का? नरैनी कटौना नहीं ते, बीमारी फैलली बाय, सबके अखिया में बीमारी होई जाती बाय, जेकरे अखिया में बाय तकले तकले बीमारी होई जाती बाय, चश्मा लगाए ले नहीं तोहरे अखिया में बीमारी फैल जाई, यही के नाते सब लगावले बाय। तब तो के पहिले नाई बतावे कि अम्मा, केकरे अखिया में बीमारी भइली बाय? हई बड़की अम्मा के अखिया में। अरे दादा रे दादा, का रे बड़की अम्मा, तो सबके अखिया में फैलई बे रे बीमारिया? तोके अलगंती जाए कहीं कोठरी में बैठे की चाहिए कथी। ए रोडा पे का का तमाशा लगावले बाटी? अरे दादा रे दादा रे, हमार बाबू भैया लोगन, लेट नहीं करा, अपने आँखी पे तुरंत चश्मा चढ़ावा, नहीं तो दादा रे दादा, आँखी के सवाल बाय, नाई आँखी रही तो दुनिया जहान नाई रही। यही के नाते चश्मा हम नाई लगावत रहनी। जब चश्मा लगाई लेले तब घरा भर के सब कही गुंडा लागत, कलुआ गुंडा लागत बाय। अब का करी बाबू लोगन, चाहे गुंडा लागी चाहे गुंडी लागी। बीमारी फैली रे बाटी, अपन बीमारी के बेवत करही के परी। ए मटकनवा भैंसिया, चल उठ रोडवा पर से, बैठ के जतना रोडे पर के मनई अइहें जइहें सबके बीमारी पकड़ैबी। ए झिनकुआ पापा, अरे दादा रे दादा, ई तो हमार खोपड़िया गरम कइना वाला मोटकी भैंसिया आई फलू बीमारी की I love you, I love you बोलि के। अरे दादा रे दादा, आजकल पढ़ा लिखा मेहरारू लियाई बहुत जरूरी बा। अनपढ़ गंवार से नाई शादी बियाह करे लायक बा। बतावा भैया लोगन, ई बोलती बाटिन काव और बीमारी है काव। ए झिनकुआ पापा, जब तू पढ़ल लिखल बाटा ना तो समझ जाए के चाही हमरे फीलिंगिया के, हके हम काव कहल चाहत बाटी, समझला? हाँ बड़ू जने, का करी, अब हमहू देहाती गंवार, हमहू नाई जान पाइत, हमहू नाई कह पाइत, आई फलू बीमारी। अरे तो हम तो कह लई गईनी है बड़की जिज्जी, तुहू ट्राई करा, तुहू ट्राई करा, तुहू कह लई जाबू। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दीदी, बहिनी, बाबू, भैया लोगन, और हमरे वीडियो पे प्यारा प्यारा कमेंट करे खातिर आप सबका बहुत बहुत धन्यवाद।